बड़ा बनाई दिए। चलियो केला ले आए ना, खाओ बढ़िया से, जौने से हमार हुए वाला पोता ई तंदुरुस्त हुए। बड़की, अरे ए बड़की मझली, ले रे केलवा ले जाके भीतरिया में यहाँ धई दे। अरे अम्मा, ला हम ही धई देई। बउराए गई हो का? जब तुहे हम समझाए दिहन है कि एक्को काम तुहे नाय करे क है, खाली अपन अपन लड़का के ध्यान रखो। हाँ, दोनों कहा कह दिहन है कि घर के सारा टहल उहे करे। हाँ, तुहे एक्को टहल नाय करे दीत है, तो का करे बउरानी है? हाँ, केला उतरवावत है? अरे अम्मा, तू काहे टेंशन लेत बाटू छोटकी का? हम बड़की जिज्जी दोनों जनी मिलके एकर ध्यान राखित बाटे। या देखो, सूप बनाए के ले आन है, अब दे देबे पी ले, जौने से एकर हुए वाला लड़का बढ़िया तंदुरुस्त रहे, स्वस्थ रहे। तो छोटका एका पी लियो। हाँ छोटका लियो, पहले सूप पी लियो, ओकरे बाद में ये पानी लान है, पानी पी लियो। कुछ ना खा पिए बा, सबेरे से मैं खावत पियत एकदम से उबियाए दी है, कहूँ ई खाई लो, कहूँ ऊ खाई लियो। अब हमार मन बिल्कुल ना है खाए पिए का यहाँ। ई का कहा तू छोटका हो, काहे ना खाबो पीबो? हाँ देखो, हम बड़की अम्मा बने वाली हैं, अतरा खुशी के दिन है, हमरे घर में पहली बार नन्हा मुन्ना मेहमान आवे वाला है, तो तोहार ध्यान ना रखे पड़े हमें सबका, और तू अपन ध्यान रखो हमरे सबके साथे साथे। भगवान हमरे घर के वंश बढ़ावे जात बाटे, अतना दिन बाद खुशखबरी आवा है हमरे घर में। आए, हमरे दू जन के तो हइये नाई है कुछ, भगवान उ सुख देबे नाई किहिन, तो काहे नाई हमें सबका ध्यान रखे देती है आपन? अरे बहिनी, हमें तो भगवान दई के ले लिहिन, तो कम से कम ई सुख हम सबका भोगे तो दियो, ई दिन देखे दियो ना खुशी के, जितना सेवा कर पाए उतना करवाए लो आपन। छोटकनई हमार सबके उम्मीद हुए, पूरे घर भरे के, यही जाने रहो कि तू तो जानते है कि दो दो तीन तीन लड़के हमार सबके नाई रह गए, एक तोहरे है कि इतना दिन तक अच्छे से पार हुआ तो बाटे, तो काहे नाई खुशी के दिन जिए देते हो हमें सबका। ए बहिनी, टोला मोहल्ला के मनई सब मजा लिए थे, थू थू करत है कि इनके घर में देखत हो, नान के लड़के नाई रोजी है। अरे बहिनी, सब बहुत बोली ताना मारत है। अब केहू कैसे ताना बोली मारे, हमार वंश तो बढ़बे करे, हाँ? हमें हियाँ भगवान खुशी तो देबे करी हैं, दे नाई दीन, देखियो। जौन हम सब खवाई, ओका खाए लीन करो, जौन जौन तहार मन कहे खाए के है ना, उहो बताए दीन करा करो, हम सब बनाए तुहे खवाए देबे। अरे बहिनी, चाहे लड़का हुआ चाहे बिटिया, कम से कम हमरे घर में एको लड़के तो होइहैं नानकियन, हमार वंश तो आगे बढ़े। अरे बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी, तू दोनों जनी तो एकदम से, का कहा जाता है ओका, इमोशनल होई गई हो, हाँ? लाओ दादा, हम पी ली थे सुबह, पनियो पी ली थे। आ पी लो भाई, गर्मा है, बहुत फायदा करे। और केला वाला लाइन है, वो खाई ली हो। हमरा बड़की मझिलकी, केला वाला लाइन है, और दे दी हो, एक खाई ले। और जोन जोन कहे ना खाए ताई, तो तोन बनाए दीन की हो, मंगाए दीन की हो। और देखियो, केला तुहू दोनों जनी ना खाए लाग्यो। घर में मिक्सर उक्सर है, तो तनिका एक जूस वूस बनाए दियो, सब बनावत बाटे। मेर मेर का एका दे दीन की हो, कि हो बनाए बनाए के, जौने से एक चीज खात खात जीव ना उबियाए। अरे अम्मा, तू चिंता ना करो, हम सब कुल बनावे जानित है, अपना छोटकी के बढ़िया सेवा करबे। हाँ, तू तनिको टेंशन ना लियो। अब बोल रे छोटकी, आओ तहर का खाए मन हुअत बाटे। अरे हे अम्मा, हे बड़की जिज्जी, अगर तू सब कुछ कहा ना तो हम बताए का कहत है हमार मन खाए के यहाँ। अरे तो बतौतियो ना, एमा शर्माए और हिचकिचाए वाली कौन बात बाटे? अरे अम्मा, हमार फरा खाए के मन बाटे। तो एमा शर्माए वाली कौन बात रहा? अब हम दाल वाल भिए के बनाए दीत बाटे। चलो ठीक है, खाए लियो, लेकिन तनिका चटकोर कम खायो, मिर्चा उर्चा ज्यादा ना खायो, काहे से नुकसान करत बाटे। देखा तो डॉक्टरो मना करत बाटे कि ज्यादा तीत उत ना खायो। मोटकी तनिका हरियर मिर्चा डायो, ललकना ना डायो, काहे से बहुत नुकसान करत बाटे। तनिका हींग ऊंग और लहसुन वहसुन कायदे से डाल दिहो, हिंगिया पर जाए ना तो नुकसान ना करे, गैस वैस ना बनाए। ठीक है अम्मा। ठीक है छोटकी, जाए तो दाल वाल भिया दी थे, संझा भरे मैया तुहे ताई बढ़िया चटकोरे फरा बनाए दिया बाय। अरे मझिलकनी, तू एका बैठा के सूप ऊप पियाए दे और हम जाई तनिका दलिया ले भी आई। ठीक है बड़की जिज्जी। ए वही बड़की जिज्जी तो चली गईन, अब तू बैठा हो, तुहे सूप ऊप पिया दी, तब वही लागे हम जाई। ले रे बड़की, केलवा धई दे। बहिनी, भगवान हमरे जेठान सबका दिए, जैसे हमार जेठान है नतानिक, वैसे सबका जेठान रहे। सासू अम्मा, अरे हे बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी, सब जनी कहाँ आयो? अरे, ई का भा रे पतोहिया, ई कौन मेर बैठी हई? अरे, हमार अम्मा पता नहीं का होई गवा, ऐसा आवत रहे घर में से निकल के, और कौनो मेर के यही खटिया पे बैठ पाए अम्मा, का जानी का होई गवा चलत चलत। ये हमारे अम्मा, हमार पेटवा बहुत जोर पिरात बाटे। का भा रे छोटकी, ई का होई गे तू का? कौन में बैठी हयू? अरे हमार बड़की जिज्जी, हमें लाते के अस्पताल जाए के पड़े हमें। अरे बड़की जिज्जी, बहुत जोर से पेटवा पिरात बाए, का जानी का होई गवा। हमें लाते के हम चोटाए गए बड़की जिज्जी, कौनो मेर हम एक खटियो पे लटक के बैठ पान, का जानी का होई गवा। हे बड़की पतोहिया, फरा रहा लंग धई दे रे, और हाली से एम्बुलेंस बुलाओ, और छोटका ने कहिया फोन करके बुलाए ले, और अस्पताल लेके चलो एका। अच्छा ठीक है अम्मा, लेकिन अभी तो पांचवा छठवा महीना चलत है छोटका कहिया। ए भगवान, अब हम का करी? अबहीं तो छठवें महीना है, अबहीं तो 2-3 महीना बाकी रहा बहिनी। हे भगवान, नीक सुख पार कर दियो कौनो मेर। ए भगवान, हमार वंश आगे बढ़ाए दियो, कौनो मेर के बचाए लो, हमारे छोटकी पतोहियो के बचाए लो, लड़को के बचाए लो भगवान। कितना मान मन्नत किया ना, तब जाए के इतना दिन बीता है। देखत हो हे भगवान, कवन दशा होई गवा। ना तो हमार बड़की पतोहिया के भवा, ना मझिलकी के भवा भगवान। अरे कुछ दिन यही के बीता रहा, ए भगवान कौनो मेर पार कइ दियो। हे अम्मा, हे अब देर ना करो, हम एम्बुलेंस जल्दी से बुलवाई थे फोन कइ के। हमार बड़की जी हाली से ले चलो, हमें हमरे रहाइस नाई बाटे। ए भगवान, अब तोहरे आस है हम्मा। अरे अम्मा, बहुत जोर पेटवा पिरात है हमार, का जानी का होई गा। ए छोटकी पतोहिया, तनके मन में शांति लाओ रे। अब बड़की पतोहिया गई एम्बुलेंस बुलवावे फोन कइ के, अब लेके चली तो तुम्हें हाली से। चल रे छोटकी चल, हम फोन कइ देहेन, एम्बुलेंस आधा रास्ता पहुँच गवा है, ज्यादा देर थोड़ा ना लागत है, अब 5 मिनट में पहुँच जाए। चलो हम द्वारे लेके तुम्हें चली थे। चल पतोहिया हाली से कर लेके, और मझिलकी से कह दो कि घर द्वार देखे। हे अम्मा हे, जाओ तुहू चली जाओ, हियाँ चिंता ना करो। भलवे से बड़की जिज्जी हैं, बड़े जने हैं, छोटे जने हैं, लेकिन तुहू चली जाओ अम्मा, तू बड़ी बड़कवा है, इनसे सबसे ज्यादा जानकार है। हाँ ठीक है रे मझिलकी पतोहिया, लेकिन घर के ध्यान रखियो। हे भगवान, कुछ हुए ना हमरे छोटकी कइहाँ, यह तो एक आस है हमार सबके जिए कइहाँ। हे भगवान, नीक सुख राखियो लड़का कइहाँ। चिंता ना कर रे, भगवान चाहे तो कुल ठीक हुए। जाइत है, घर द्वार देखियो। अरे बहनी, का जानी कौन दोष है हमारे घर के ऊपर कि जैसे पेट में लड़के आवत है, 2-2, 3-3 महीना होत है, तैसे पता नहीं का हो जात है, लड़के मर जात है पेट में नहीं है। हे भगवान, हमें छोटकी कइहाँ के नीक सुख राख्यो, और हमरे आवे वाले वंश कइहाँ भगवान नीके सुख राख्यो, हमार वंश बढ़ाए दियो भगवान। तो 5 किलो लड्डू हम चढ़ाइबे, नीके सुखे हो जाए जो। जाई तब तक हम घर के कुल टहल निपकाए ले हाली से, और खाना वाना बनाए रही जब तक कोई सब अस्पताल से आवे लौट के। मझली, अरे हे मझली। का हुआ चटकीला जीजी? अरे मझिलकी, सुनन है गौवा मइहाँ कि छोटकी के तबीयत खराब होइ गवा है। अबहीं तो ओके छठवा महीना चलत रहा बहिनी। अरे हाँ चटकीला जीजी, सही सुनियो है। अबहीं छठवा महीना तो चलता है, का जानी का होइ गवा बेचारी के, पेटवा बहुत जोर पिराए लाग। अरे कैसे पेटवा पिराए लाग बहिनी? अरे जानो गिर परिन है, कोठरिया में से निकलत रही। अरे हे बहिनी हे, कौनो बाबा वाबा कहिया ना बलाए लियो अपने घरा, ओझाई करवाए दियो। हमें लागत है ना कि तोरा घरा में जरूर कौनो बुरी साया बाटे, तब यही मेर होत है। अरे बहिनी, देखत हूँ बड़की जीजी के साथे यही मेर भवा, तोहरे साथे यही मेर भवा, अब हो लियो छोटकनो के साथे यही होत बाटे। अरे बहिनी, केहू बलाए के देखवाए दियो। अरे हे चटकीला जीजी, हे शुभ शुभ बोलो, यही मेर ना बोलो जौन मेर बोली है। हमार सबके जौन भवा तौन भवा के ही, लेकिन छोटकी के सही सलामत रहे, भगवान से यह मनाओ चटकीला जीजी। अरे बहिनी, जौन बतिया हम कहे थे, लेकिन तनी वो पर ध्यान दियो। देखो, बड़की जीजी के साथे यही मेर भवा, तोहरे साथे यही मेर भवा, अब छोटको के साथे यही मेर होत बाय। हम तो बहिनी मनाई थे कि छोटकनो सही सलामत अस्पताल से घरे पहुँचाए, नीक सुख राखे भगवान। हे मझिला हे, तनिका फोन लगाए के पूछो तो जियरा हमार लाग बाटे। अरे बहिनी, हम गए रहन खेते, तो एम्बुलेंसवा गौवा मइहाँ आवा, चू चू के आवाजिया सुनाए परा ना, तो दौरी दौरी खेतवा से आन देखेन बहिनी, तो छोटकी कहिया लइके जात रहे। का फोन लगाए चटकीला जीजी, जस हुए तस बताइबे करिहैं। अरे सोचेन हा कि घर के तनिका साफ सफाई कर ले, बर्तन भाड़ा सब वैसे परा बाटे, और खाना पानी के इंतजाम कर ले, संझा भर सब लौटी नहीं आई है, तो खाना वाना बनाए डारी, सब भुखान रही है। वैसे हमरे बड़की जीजी रही तो खाना वाना वही बनाए डारते ही, हम बहरा के काम निपटाए डारत रहन। देख रे मझिलकी, जानो केहू फोन करथे तोहरे पइहाँ। हेलो, हाँ सासू अम्मा। मझिलकी, का होत रहा रे? अरे अम्मा, जात रहे बर्तन भाड़ा मांजाए, कहन तनी घर का साफ सफाई कर ले, खाना पानी का इंतजाम कर ले। का हाल चाल है हुआँ? अरे काउ कही रे दुलहिनिया, जैसे तहार सबके भवा रहा, तोहरे सबके साथे बीता रहा, वैसे हमरे छोटकी के साथे बीता। भगवान नाई सुनिन हमार सबके। लाओ बताए दे, ये भाई छोटकी के होश नाई बाटे, बेहोशी हालत में यहाँ वैसे परी बाटे। जैसे ओकरे होश आए तैसे संझा भरे में छुट्टी कइ दे, आ जावे घरे। तो बहिनी तनिका दूध वहिया सोट मसाला कुल खूंद के धरती हो बलकाए के, कम से कम ओका दे देबे पी ले, लड़के बच्चे ना है तो के देहिया के तो हिफाजत करहिन का परे। ठीक है सासू अम्मा। अरे का भवा रे बहिनी? अरे वही भवा चटकीला जीजी, जौन आज हमारे यहाँ 8-10 साल से होत बाटे। लागत है कि भगवान हमारे घर भरे कहिया निर्वंशी बनाए दे हैं। हमारे घर कबो खुशी ना आए। ए चटकीला जीजी, तीन तीन पतुआ हैं, तीनों जन के साथे ऐसा ही भवा। का है हमारे घर पर? अरे हे चमेली बहिनी, जौन बतिया हम कहा ना है, बुरा ना मान्यो, लेकिन वही बतिया पे गौर जरूर किहो। अरे बहिनी, कौनो बाबा ओझा कहिया बलाए के ना झरवाए फुकवाए दियो। बहिनी, कौनो दोष जरूर है तोरे घर भरे पहिया। अरे बहिनी, अइहैं अम्मा तो कहबै हम उनसे, ज्यादा दूर नाय बाटे, वही दूसर के पुरवा पहिया रहत बाटे, एक जनी ओझाइन झाड़ फूक करत हइन। बहिनी बताए देहैं कि काहे नाई होत बाटे तोहरे घरे लड़के, यही मेर होई जात है सबके साथे, बहुत नीक जानकार हइन। हमार नाथ चटकीला जीजी तो सही कहत है, आवे अम्मा तो कही उनसे आज हम। हे बहिनी चमेली, हम जाइत बाटे, आ तू अपन काम धंधा निपटाए लियो बहिनी, काहे से पेट बहुत अधरम होत है, बिना खाए पिए थोड़े ना चले। भगवान का जानी कौन रोग लगाए है इनके घर का कि यही मेर सबके साथे होइ जात बाटे, यही मेर भगवान केहू के साथे ना करे, जस इन्हन बेचारिन के साथे होत है। चली बहिनी, काम धंधा हाली से निपटा ले, और ओकरे बेचारी के शरीर तो ध्यान देहिन का परे, वो ताई कुछ इंतजाम कर दी। भगवान है? अरे अम्मा, चटकीला जिज्जी आए रहीन। तो काव कहत रहीन वह? अरे अम्मा, जौन अपने वही दूसर का पुरवा है, कहत रही वही एक जनी ओझाइन है, झारत फूकत हईन, तो तनिका चली जाओ, नहीं से झराए फुकाए दियो, जौन रहते सब बताए दियते हईन। कहत है, "अरे, एक के साथे हो तो कहा एक के साथे, तीनों जन के साथे जब यही मेर हुअत बाटे, तो जरूर तोहरे घर मा कुछ है काला साया।" अरे हे अम्मा, हे मझला सही कहत बाटीन। ए चटकीला कहिया बलौतिउ, अगर उन्हें जानकारी हुआ, ई फोन नंबर जानत हुआ, तो फोन करके यहीं बलाई लीन जाए अपने घर ही। अरे नाई, नाई बड़के जिज्जी, वो केहू घरे नाई आवतिन है, उनके घरे जाए परत बाटे। अरे बहिनी, हम जाब उनके घरे, और जौन हमसे बन पटे ना, तवन हम करबे अपने घर भरे के ताई। जौन हमरे घरे में बीतत है ना, कम से कम दोबारा तो न हुए। हे सासू अम्मा, हम तो यही कही थे कि देर ना करो, तो बिहाने चली जाए उनके घरे, कम से कम पता तो चले कि अपने घरे कवन दोष है, यही मेर होई जात है। कि तै चिंता ना कर, बिहाने हम जाबे, तुहू तीनों जनी हमरे साथे चलेउ। ओम चामुंडाय देवी नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम चामुंडाय देवी नमः। के हो तू सब, कहाँ से आयु है? अरे गुरु माता, ज्यादा दूर के ना होई, यही बगलिया गँवा होई चट्टन पुरवा का है। और ये जौन तीनों जनी सथवा हैं हमरे, हमार पतुआ हुए। हाँ, हाँ, आगे बोलो। हाँ, हमरे पास ज्यादा टाइम नाहीं बाटे। गुरु माता, तो हमार समस्या ये है कि हमार तीन पतुआ है, तीनों के लड़के बच्चे नाहीं होते हैं, पेटे में आवत है लेकिन मर मर जात है, आँखें देखे रोजी नाहीं होत। जाना चाहते कि कौन समस्या है हमरे घर भरे के ऊपर और ये समस्या कौन समाधान है, आखिर हमें सबका कबो बाल बच्चा देखे रोजी ना हुए। समस्या का समाधान हम बताए दीत बाटे। कौन समस्या है, एका जाने जरूरी नहीं है। ठीक ठाक हो जाए, उ जरूरी है। हम भभूत बनाए के दिहा दीत बाटे और तीनों जन का संझा सवेरे एक एक चिम्मच खवाए दिन क्या है की हो, कह दो एक एक चिम्मच खाए लीन करी हैं। ये महीना के अंदर इनके तीनों जन में से एक ना एक जन के लड़का जरूर हुए और सही सलामत हुए। और एका हम गारंटी लीत है कि बच्चा सही सलामत रहे। हे गुरु माता, तहार बहुत बड़ी कृपा हुए हमें घर भरे के ऊपर। हम जवन कहबो तवन तुहें दियाबे, जवन चढ़ावा चाही सब चढ़ाइबे, लेकिन ई कृपा हमरे घर पर जरूर कर दियो। परेशान न हो माता जी, तोरे घर के चिराग जरूर जीवित रहे, ई हमार गारंटी है। और नीक सुख बढ़िया से तंदुरुस्त रहे। तू सब यहीं बैठी रहो, हम अंदर से भभूत बना के लेके आइत बाय। ठीक है गुरु माता। कहत हूँ अम्मा, ये अंधविश्वास हमें सबका करे चाहिए? हम तो यही कहते कि सब अंधविश्वास हुआ है, तू का कहती है? अरे हे बड़की पतोहिया, जब कौनो उपाय ना हुआ ना, तो जो सामने हुआ ना, वही विश्वास करे। अरे बड़की जीजी, कौनो मेर अपने घर के वंश बढ़ जाए, चाहे जवन मेर के, अरे अंधविश्वास है सही, कम से कम केहू तो आए अपने घर मा कौनो हिसाब से। लियो, यही लाल पोटली मा यहाँ भभूत बाटे, एका यहलंग वहलंग कहूँ ना धई दिहो, एका साफ सुथरा जगह ही धरो, पूजा के स्थान पर यहाँ, और एक एक चिम्मच रोज संझा सवेरे सब खा लेन की हो। तहार बहुत बड़ी कृपा हुए गुरु माता हमारे घर के ऊपर, जो यही मेर होई जाए, हमार सबके मनोकामना पूरा हो जाए, तो तुमसे जरूर मिले आइबे हम, और दान दक्षिणा जरूर कुछ ना कुछ लेके आइबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जब काम हो जाए तब दान दक्षिणा दिहो, ओके पहले जरूरत नहीं है। जब भला हुआ था तब हम दान दक्षिणा लीत है, अब फोकट मा नाई लीत। प्रणाम गुरु माता। खुश रहो, खुश रहो। जाओ तू सब अपने घरे निश्चिंत होई के। ठीक है गुरु माता। ओम चामुंडाय देवी नमः। यह देख लो अंगनू के माई कि हमरे पतोह के वहीं 2 साल भवा है आए और दुई दुई लड़के ओकरे होई गए और तोहरे घर भरे में यहाँ का जनी कौन गरहन लाग बाटे कि तीन पतोहे हैं लेकिन तीनों के वहीं नाई भाई। हे गुरु माता, जौन अपन भभूत दिहा हो, का पता वैसे कौनो चमत्कार हो जाए हमरे घरे। एक तो भगवान के टोला मोहल्ला वाले आए के मुंह पर जार के चला जाते, हमरे यहाँ सुख शांति लाओ, जौने से हम हो इन्हें सबका जवाब दे सकी। का हो अंगनू माई, का सोचत बाटिउ? पूरे गांव के मेहररुआ जानतिउ, तोहरन घर का लवन्ना दियत बाटी, जैसे कुछ होत है ना, केहू के पतोहन के तनी भर टेम लागत है ना, तैसे सब यही ताना मारत बाटी कि हो देखो, उनके तीन तीन पतोहे बाटी, वो तीनों बाझिन निखर गइन, वैसे तुहू हमरे घर में जानो बाझिन निखर जाबो। हाँ? अरे बहनी, जब भगवान सुने वाला दिन किहा है, तो सुनब भैया, हमरे घर का लवन्ना सब देबे करे, जब हमरे तीन तीन पतोहे हैं, तीनों के कुछ ना है तो। लियो अम्मा, चाय पी लियो, और काकी तू लियो, चाय पी लियो। लाओ बहनी, पी ले, ठंडी के महीना है, पियाई देबो तो बढ़िया ही रहे। हाँ, तनिका देर तो जड़वा शांत हुए। अरे दुल्हनिया, अदरक, लौंग वौंग, इलायची उलायची डाए है यू? अरे हाँ काकी, लौंग डाए हैं, इलायची डाए हैं, चीनी डाए हैं, चाय पत्ती डाए हैं, दूध डाए हैं, सब बढ़िया से डाए हैं, नीक लागे पीबो तो। ठीक है बच्चा, ठीक है। से अंगनू माई, पतोहिया तहार संस्कारी बहुत बाटिन, और जान जाओ कि तहार सेवा पानी बहुत करत हइन, तुम्हें सब सुख है, बस खाली भगवान तुम्हें एक आजी बने के सुख नाई दिहिन। भगवान एक एक औलाद दे देते तीनों कहिया तो नीक रहत। अरे बहनी, तू सब जनी तो हमें यही मेर साजत है जैसे हम गौने जाइत है। अरे बड़की जिज्जी, हम सब तहार देवरानी हुई, हमार सबके तो फर्ज है कि तहार सेवा पानी करी, बार बार झाड़ दी, तेल वेल लगाए दे। अरे बहनी, हम तो धन्य हो गए तोहरे दोनों जन के देवरान पाई के। तोहरे दोनों जन का देखी थे ना तो अपने बहनिन का याद हो जात है। मैं कभो महसूस नाई भवा कि हमार बहिन ना हो तू सब है, जान पता जैसे हमरे बहनियों से बढ़ के है यू। तो हे बड़की जिज्जी, हमहू सबका कमी नाहीं महसूस होत है अपने दीदी उदी का। यह जाने रहो कि लागत है जैसे हमार बड़ी बहिन हो तू। हे बड़की जिज्जी हे, उ नथुनिया आज जरूर पहिरो, जौन बड़े जने तुहे ताई लाए रहे, उन्हें बहुत नीक लागत रहा। तो ठीक है बहिनी, हम तो पहिरे लेबे, लेकिन तुहू दोनों जनी आपन चीज गहना पहिर लियो, कभो कभो पहिरे चाही। अरे जब कहूँ आवे जाए ना है, घरे में रहे का, तो कभो सज संवर लिया बढ़िया से। हमें सबका तो आउ सज संवर के रहे चाहिए। हमार छोट देवरान हुआ, वही नई नवेली है, लेकिन तू सब कभो सजती संवरती ना बाटे। हम कुछ चीज गहना पाए हो, वह बक्सा सियावत बाटे। एक चक्कर खाली पहिर पहिर उतरी ना, दोबारा ना पहिरू। आज सबका पहिरे खाए। हाँ, ठीक है बड़की जिज्जी, आज हमहू सब निखार निखार के अपन चीज गहना सब पहिर लेबै। ठीक है छोटका हो? हाँ, हाँ, मझला जिज्जी, आज हमहू सब खूब सजा जाए। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में यहाँ का होत है, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। हाँ भैया बहनी लोग, आप सबका खातिर पार्ट 2 जरूर आए, तो पार्ट 2 देखे ना भुलायो।